हम लेके आओ। पैसा के बदला दूसर कुछ मांग लीन तो। पहली बात, केका पापा बनवाता है बेटवा तू? हाँ? हाँ। छोटा बनवाता है। हैं? कल्लू क बनवाता है। वैसे ना? और का? तो कुछ खर्चा बर्चा लगे बनवाता है कि वैसे नहीं बनवाता है? कल्लू? हाँ। कल्लू यार, इतना बड़ा खर्चा करता है, का बताई? देख ले, इतना बड़ा भंडारा करवा। तो का हो, तोहरे पापा के नाम हम जानी थे सुभाष चंद्र है। हाँ। तो तू कल्लू के यार पापा कैसे बनवाता है, ये बात? दुनिया भर के निरहू घुरहू जो रहत है ना। हाँ। कहत है हमका पापा का। अच्छा, तो कल्लू निरहू घुरहू है नो? पापा काहे के सब किया रहा है? अच्छा, तो कल पापा कहन देते हैं। हाँ। दूरी से गदहा के अगर तो कहो कल्लू गदहा है? गदहा के बाप कहे से गदहा बाप बन जे। अच्छा। वैसे हाल है। अच्छा, कुछ पैसा वैसा लेके जौन अटे पापा कहत है कि वैसन कह देत है? गलत काम। नाही, ये सबका मौसियो कह देत है। अच्छा। हाँ, कहा थे मौसिया कहे का माँ मौसिया बन जाइए ओए। का तोहका मौसिया कह देइहैं भाई? अरे, अब आज तुरंत कह देंगे बेटवा। हाँ पापा। नहीं, मौसिया कहा ना। काहे बेटवा? हाँ पापा। बेटवा। हाँ पापा। वो कुछ भी कह सकत है। वाह, तू कहता है, वो पापा कहता है तो का? अरे, पापा से बढ़ के मौसिया थोड़ी ना होत है। अरे, तू मौसिया कहवावा, उनके पापा का तो हम जानी थी, तू फ्री फंड के पापा बना है। फ्री के? हाँ। अरे, इतना बड़ा बेटवा। अच्छा, तो का हो यार, तोहार एक बात यह हमका समझ में ना आया है। हाँ। विकास, हाँ। तू यार पापा बनाई लेत है गजब यार। सतीश पंडा इनके मौसिया हो सकत है। हाँ। सतीश पंडा के मौसिया हो सकत है ना। अच्छा। त हमारे पापा हो, वाजिब बात यह है, कोनो बड़ी बात नहीं है ना। अच्छा। हाँ। यार गजब गजब रिश्ता हेर लेत है। पापा कह दे, ना हो के पापा कह देंगे, देखा? सतीश पंडा जब इनका मौसिया अपन बना सकत है, हम इनका पापा ना बना सकत। अच्छा, तो कहो ऐसे जेहन के चाहे वहीं के बनाए लेबे कि ये नहीं बनउबे? हाँ? हाँ। देखा? हाँ। ये है लंठन सरदार। अच्छा, तो तोहार पापा केहू लंठन सरदार है होए? अबे जौन चाहे वह बन सकत है नहीं। हाँ। बेटवा, हमरे लंठन से तू आया है। हाँ पापा। ये इनका देखा, ये कहाँ हेरात हा पापा इनके? तो का हो? जी सर। विकास, जी सर। यार, यह बात हमरे समझ में ना आया है जी सर। कि पापा चाहे जेका बनाई लेता है तू। हाँ। हैं? बताओ। का बा गोलियावत है? ये मूड़ी के आटा। अच्छा, अच्छा। तो ये कपड़ा लाल ओल पहने यहाँ कैसे, कौनो खास बात यह है का? आज बोल बम भंडारा। अच्छा, कहाँ हो? यह है बाबा कलेंडर नाथ धाम। अच्छा, अच्छा। तो वहीं आया है का तू सब? वहीं आए। अच्छा, तो ये सब तोरे बगलिया जो यहाँ वो कुछ करता है कि बस झुटने जो ना हाथ हिलावत? लड़का जुटा है। अच्छा। हम लड़के के साथे जुटा है। अच्छा, बहुत यार तन मन से काम करता है। देखा, हमार बाबा है जुटा है। तो हाय बाबा है। हाय बाबा है। अरे यार, वो तो अबे दाढ़ी मूछ करिए नहीं भय है, सफेद है। हैं? हाय बाबा है। अरे यार, कैसे बाबा तो हाय होइ गए? अरे आजा बाबा जौन कहा थे ना। अच्छा, अच्छा, आजा बाबा हैं। आजा बाबा। बहुत पुरान तो है आजा बाबा है यार। पुरान है, जवान। अच्छा, अपने पापा के एक बार और बुलाउता, फिर जाए थे यार हम। कहाँ गया हो पापा? हाँ बेटवा। I love you. Same to you. ये देखी बेटवा सही निकरा है। अच्छा, हाँ। कै बेटवा हैं? तीन ठी। अच्छा। हाँ। तोहरे हैं सब? हाँ, एक बेटा। हाँ। का है? ए, राण है। बेटवा तीन ठी है भाई, राण है। का हो? आप सब भैयन के डॉक्टर दिलवाले देखे सुने बिना, कमेंट करे बिना बहुत बहुत धन्यवाद। मिला जाए अगले वीडियो में। नमस्कार दोस्तों।